केस आज तू कलर लगावे सोच ले है इतना दिन बाद? अब तक हम 6 महीने से कहत रहे लगाए ला, लगाए ला, नीक ना लागत जौन बाल जो सफेद सफेद होइ जात है। आज कहाँ से याद आई कलर लगावे के? हम कहन बहुत दिन से लगाएन ना, और आज बारो कटाएन, तो हम कहन लाव लगाए ली, पाक पाक लागे बरवा। पाक पाक लागे? तू शादी में जाता है कल। हाँ। एक मारत ना लगवावता है? नाही, हम कहन अब बरवा कटा ही तो लगाए ली लाव। हमें लागत है एकरे पहले तो शादी वादी में करे है, तब तो ना लगवाए रहे हैं कि लाव लगाए ली। तो बरवा ना कटाए रहे ना, अब आज बार कटाए ही। नाही, हमें कुछ बात लागत है। अच्छा, का लागत है? हाँ, शादी में जाता है। का पता कौनो बात होए तो। अरे, अब तो ना देखे वाले कहा है कि जौन बाल जौन सफेद सफेद दिखाता है, कलरो ना लगाए। आई ऐसा ना, अब साथे में तोहू रहबू, नीक ना लागत, अब बार पाक पाक रहा, साथे में तोहू रहा तो। अरे, हमरे साथे में तो वैसे ज्यादा तू ना लगा दी। अब तू टिप टाप बनी रहबू, और हम ऐसे नौकर खान लागी तो नीक लागे? अपना तो हुआँ बनी ठनी रहबू, धोती सब पहने ओढ़े पूरा प्रेजेंट रहबू, और हम ऐसे न रहबे तो हम ना लगाई। मतलब का, तू का चाहत है? नाही भाई, इतना तैयारी अब की तो हो जोर शोर से होती है हमार, कोट वोट ओकर ड्राई क्लीन के ताए आया। नाही, मतलब तुहिन तैयार हो जाना तो हम ना जाने। नाही, हम ऐसा ना कहते ही, हम ऐसा तो ऐसे ना करते। अब बियाह है, बियाह हम जात ही, बारात जाबे तो ऐसे चला जाई? अब बाराती में चार मनई मिली हैं, चार मनई मिली हैं, चार मनसेधू मिली हैं, चार मेहरारू मिली हैं। सब ये तो मुड़वा देखिए। मुड़वा देखे चाहे ना, लेकिन मनई टिप टाप रहत, मनई कहे हाँ भल मनई है, नहीं तो कहिए यह देखा गैरिन कामे पे ऐसे सर उठा के चला आई, तो यह देखा जात है। चलो ठीक है फिर भाई, जौन तोहरे मन में होए तुहिन जनबा। ना, ये अपना बनी रहा ही है, और हम जौन नौकरन खान। गुनगुन भी जाएगी, गुनगुन जाएगी, गुनगुन भी जाएगी, गुनगुन भी जाएगी। गुनगुन जाएगी, वहीं रोएगी। गुनगुन रोती भी है? और? गुनगुन नहीं रोती, गुनगुन तो क्यूटी क्यूटी है। नीचे छोड़ दो, नीचे छोड़ दिया जाएगा, भाग लेगी वहाँ से, गेट खुला रहेगा, पता नहीं लगेगा कहाँ गई गुनगुन। गुनगुन क्यूटी। हम ही कहत हई, जब बरतिया चला जाए, तो उन्हों कहे रहिन ही, वे जौन तोहरे जाने वाली हैं, का नाव बा उनके? चंद्रकला, का नाव बा? उन्हों कहत रहिन कि उबे जीजा। तो? हाँ, और जौन हुआँ वाले हैं, का बोलत हैं, कोहड़ाउर का कि रामगंज का बोलत हैं ओका? रामगंज। रामगंज, रामगंज। वह जौन का लागे तोहरे मौसी के? बुआ के? बुआ के, बुआ बिटिया। बुआ बिटिया हो, उन्हों कहत रही नहीं है। तो अब हम कहे ना, मतलब, तोहार इज्जत जाना हमार इज्जतिया है। तबे हम कही, वहाँ सड़वाइन दिखावे के चक्कर में मेहंदी लागत है। सड़वाइन ना, अब देखा, कहे रहिन जीजा, हमहू उबे आया जरूर, ओनहू कहे रहिन जीजा आया। देखा, अब अगर हम बना ठना रहब तो तोहरो इज्जत यह है कि हाँ भाई जीजा ठीक है। और नहीं कहीं है ऐसे ना, तो बेकार है। नाही, तो जब से बतियान रहे तो नहीं कहे रहे, जब ज्यादा अब की डंड फंड अरे फोनमा तोहरे सामने तो आया रहा, हाँ, कहिन आया जरूर नेउतवा, ना उबत हमहू ना आऊ। हाँ, तबे तो जानते हैं जीजा साली का हुआँ वो है तो तबे तो बढ़िया। तो हम कहन लो बरवा वरवा जो कटाए ली। अब कम से कम अब तू मेंटेन रहबू, त हमहू तो मेंटेन चाही, तबे तो नीक लागे। ज्यादा मेंटेन, हम तो ना कलर वलर लगाई। अब तो हम बार ना पाक है, हम बार पाक है तो हम लगा लेहन। वहाँ जाइए ससुरारी, सड़ुआइनी दिखावे के चक्कर में तो कहता है तोहार इज्जत। ससुरारी जात है कि बारात जात है? इज्जत है। आए सड़ुआइन मिली जाना ससुरारी नहीं आए। बारात में अब सब आवत है तो हम का करी? अब जो कहे यहाँ कि भाई अब रिश्तेदारी की बात यह है, अब हम अगर ना जाबे तो हमरे किहाँ के आए? तो जाब जरूरी है ना? हाँ, तो फिर? कोई नहीं मिल जाएंगे हुआँ, तराजू चलिएंगे तब आए। अब कहे यहाँ कि भाई आया और मिला जाए, अब बहुत दिन होइ के मिले, हम कहें ठीक है। बहुत दिन से कहती वहाँ है। गुनगुन का वहीं छोड़ देबे? नाही, गुनगुन कहाँ? गुनगुन चलिहैं साथे और साथे अइहैं। गुनगुन। गुनगुन का वहीं छोड़ दे, परेशान करत ही नहीं है। नाही, गुनगुन साथे जइहैं, साथे अइहैं।